हे अम्मा, अपने अलुइया में बथुआ बाय कि नाहीं? अरे हमारे कुल्ले बथुए बथुआ बाय, जा तू नाही खोंटि लाओ, यही दिन बैठी रहत हो। का करबू बथुआ? अरे अम्मा, बथुआ के पराठा खाए के मन कहत रहा। ए खुंदस बैठी रहा तू, आ किंची चली जावा करा टहरत टहरत, जाके खेते बारी मनई देखि आवत है। नैहर आटे, कौनो ससुरार थोड़ो आटे कि गौने दुलहिन बनी रहा तू ये घरइन मा। अच्छा, तोसे हमें बैठे में ना देख जाता है? भौजी ना के पहुँचो, वो ना जाए पहुँचे। अपने घरहू करी, यहूँ आई के एको मिनट आराम ना करी हम। इनसे देख ना जाते महतारी होई के। अब्बे तोहार भौजी लाके दे दइहैं, बना के दे दइहैं, अब्बे तो खाई अब्बे। वही बिना दुबरानी हो तो। यही से अम्मा हम आई तो आई तो नाहीं, जानू, लेकिन तुहिन ना हमरे पीछे लाग रहा हो, बहिनी चली आओ, चली आओ। और जब हियाँ आई जाई थी, तो तू आपन नखरा देखावे लगबू। अब भौजी से तोहार बस तो चलत नहीं। तुहू भूजो हमें, वनहू भूजे। और जब तू बिटिया होई के नहीं बर्दाश्त करती हो, तो पति होई के बर्दाश्त करिए। अच्छा अम्मा चुप रहा, अब हम कुछ कहबे ना। चलाओ चली दोनों जनी जो ना बथुआ खोटि आवा जाए। बहिनी, ये गोड़वा पिरात बा, अब आज नाही, काल चलब। अच्छा अम्मा, एक ठो गौनई उन्हें गाई देतू। अब बहिनी, हमार पर जो ना गाओ नाही मन कहता है, तो ही गाओ, जानू। ठीक बा, जितना गाबू तो हम गाई देबे। पढ़त स्कूल राजा मांगई गवनवा, पढ़त स्कूल राजा मांगई गवनवा। अम्मा कहई बहिनी होबू सपनवा, अम्मा कहई बहिनी होबू सपनवा। सपना जरी जाई अम्मा जाबई गवनवा, सपना जरी जाई अम्मा जाबई गवनवा। पढ़त स्कूल राजा मांगई गवनवा। चाची कहई बहिनी होबू सपनवा, चाची कहई बहिनी होबू सपनवा। सपना जरी जाई चाची जाबई गवनवा, सपना जरी जाई चाची जाबई गवनवा। पढ़त स्कूल राजा मांगई गवनवा। भाभी कहई ननदो होबू सपनवा, भाभी कहई ननदो होबू सपनवा। सपना जरी जाई भाभी जाबई गवनवा, पढ़त स्कूल राजा मांगई गवनवा, पढ़त स्कूल राजा मांगई गवनवा। बड़ी बढ़िया गाइस रे सुनीतिया। अरे अम्मा, तोहरे तो बिटिया हुई। अच्छा हे बहिनी, चला नहीं तोहर भौजी ना कहत होइहैं कि का जानी कहाँ गई महतारी बेटियो, हमरे बुराई करत होइहैं, जानू। आ चूल्हा उल्हा बार दिया, चला तोहूँ कुछ कराई लिया, ना हुए जौन है बैठे बैठे सब्जिये काट दिया, अटवे सान देवा करा, तोहूँ खुश, ओनहू खुश। सही में अम्मा, तू हमका कितना देखे जरा थे तो।